गदेला, तू सब हियाँ का करता है? गुरुजी, प्रणाम जी। खुश रहा, खुश रहा। प्रणाम जी। चला स्कूले में। बताओ, तू सब हियाँ खेलत है, स्कूल के टाइम होइ गया है। चला, भाग चला जा, खेला जिन। हे ढकेलू क अम्मा, ढकेलू क अम्मा। हाँ ढकेलू बाबू। लड़के पढ़े जइहें न का? नाहीं, जइहें पढ़े। जइहें? हाँ। कब जइहें? समय होइ जाती है। अबहीं जइहें, तैयार करे यही। अच्छा, अच्छा। पढ़ लिख ले, राजा बाबू बन जाए जल्दी से। यहाँ आई गए। अम्मा। हाँ बेटवा। तै कजरवा लगाए दे, जाई स्कूलवा फिर। अच्छा भैया, लगावत है। हाँ, तैयार कर दे अम्मा, नहीं देर होता है। तैयार कर दे भैया। एक काम भर ले। अरे भगवान। लगाए दो, अनहु लगाए दे अम्मा। हाँ भैया, लगाए देते ही। जा। ठीक है अम्मा। माई, पलागी। खुश रहा मा भैया, बड़ा के होय। माई, पलागी। बाबू, खुश रहा मा पलागी। भैया। खुश रहा भैया, बड़ा होइ जा, बड़ा के। बाबू, पलागी। खुश रहा, खुश रहा। जाते, जाते पढ़े बाबू। ठीक है, जा बेटवा। हाँ। खूब पढ़ा, खूब बड़ा होइ जा। हाँ, जाई नहीं, स्कूल के देर होता है। चल। जा, जा। बिट्टी हो। हाँ, अम्मा। जा, आज पढ़े आवा सनीचरा, कल आलू पेड़ी चढ़ावे चले गया है। ठीक है, अम्मा। हाँ। नहीं, छुट्टी करे के होए। हे माई। हाँ बेटवा। हमरो काजर लगाए दा, हमहू पढ़े जाबे। रुका, तोहरे दीदी के लगाए दी काजर, ओकर बाद तोहरे लगावत ही। ठीक है। हटा भैया तो। लाओ भैया, तोहरे लगाई दी। हाँ माई, लगाई दे हमरे। होई गया, लगाई दी बेटवा। ठीक है माई। पालागी माई। खुश रहा। पालागी। खुश रहा बिटिया। माई, बाबू कहाँ गए? बाबू खेतवा में गए हैं। ठीक है, बता दो पढ़े गए ना। ठीक है, जा। चलो भैया। चल। देख के जात जाया। ठीक है माई। हाँ, जा। ढकेलू भैया, जल्दी जल्दी चला। नहीं। हाँ भैया, बंद आई गई। गुरुजी स्कूले में आई गई। भैया, रुका रहा, हम चलते स्कूलवा। चलता है? हाँ। चला, चला भैया, नहीं देर होता, जल्दी जल्दी चला। हाँ, चला जा। हाँ, नहीं गुरुजी आई गई हैं। हाँ। आओ भैया, जल्दी जल्दी बढ़ चला। हाँ भैया, बढ़े चला। हाँ, वाह, स्कूल दिखाए लागा है। हाँ। अरे, लड़का आई गया भैया। हाँ, गुरुजी तो आई गया हैं। हाँ। जल्दी आवा। बच्चा लोग, और सब कहाँ गए? आए नहीं अबे? गुरुजी अभी देखाता ना बाटेन। वाह, आवत हैं। चला, आवे दत बताई फिर। गुरुजी पाला। गुरुजी पाला। खुश रहा, खुश रहा, बैठा। गुरुजी प्रणाम। खुश रहा, खुश रहा, बाढ़ा मोटा, बैठा। बहुत देर कइ देत है तू सब। हाँ गुरुजी, आज देर होइ गवा। देर होइ गया? गुरुजी, आलू के पेड़ी चढ़ावे चला करे। घरे वाले चढ़इहें, अब आलू पेड़ी जिन जाए चढ़ावे, हाँ? ठीक है। टाइम सबके आई जावा करा। आज जो ना, जितना जने गदेला हा, सुन ले जा, आज जो ना संस्कार के बारे में बतउबे, बराबर? ठीक है गुरुजी, संस्कार के बारे में? हाँ, संस्कार के बारे में। और संस्कार जो ना, केका कहत है? केका कहा थी गुरुजी? खड़ा होके बताओ, केका कहा थी? सबसे तेज है ना? हाँ गुरुजी। हाँ। संस्कार ओका कहा थी का, जेका जैसे अम्मी बाबू के जैसे पैर छुई ली। हाँ, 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 हाँ। और तोहसी प्रणाम करे गुरुजी, उहे संस्कार है। चलो बैठा, बैठा। थोड़ थोड़ पता रहन गुरुजी। देखा बच्चा लोग, संस्कार नंबर 1, माता पिता का आशीर्वाद। जाही जौने जौना, मतलब जैसे खेते चला गए, सुबेरे तोका आवे के है, पहले देख लेवा कर हमरे जौना खेते में गा हाँ, माता पिता कुछ खाएन पेन कि नाही, उनसे पूछ लिया, "बाबू, कुछ खाए पिए है कि नाही?" हाँ, कहिए, गुरुजी। "बेटवा, पानी पिए ही, खाए ही।" तोका जौन अंदर से बहुत खुशी मिले। ओकरे बाद कहिए तोहरे बाबू, "देखा, हमार बेटवा जौन कितना बढ़िया है, कितना जौन संस्कारी है।" ओका कहा थी संस्कार। हाँ गुरुजी। समझ में आई गया ना? हाँ गुरुजी। हाँ, संस्कार नंबर 2, जैसे गुरु, जैसे हम गुरुजी यही, ये स्कूल में पढ़े आवत है। हाँ। हाँ? और गुरुजी यहाँ बहुत सारा स्कूल हमें पढ़ावत है। हाँ गुरुजी। तो हुआँ गुरुजी कतौ मिल गए, उन्हों जौन आशीर्वाद ले लेवा करा, पलागी गुरुजी, उन्हों आशीर्वाद दे देंगे, कहिए खुश रहा, कहिए ई जौन लड़किया कौन स्कूल में पढ़त, फिर कहिए कौन गुरुजी पढ़ावत है। हाँ। फिर जान जइहें पंडित जी रामदयाल, उन्हीं के स्कूल में पढ़त, कहिए बहुत बढ़िया मास्टर हैं, और जौन गदेला हैं, देखा कितना बड़ा संस्कारी हैं। ठीक है गुरुजी। इहो संस्कार मिलत है। गुरुजी। हाँ। मैं झाड़े लाग। झाड़े लाग गया। जा कहिया वा। जा कहिया, तोका समझा दे बाद में। संस्कार नंबर 3, बड़े बुजुर्ग लोग, जैसे बेटवा गया जौना छुट्टी होई के, हाँ। ओ बोई हमार रास्ता में, हाँ। तोरे लाग्या, बड़वार मनई आई गए, बुजुर्ग लोग, कहे बेटवा, काहे ऊख तोरत आ, चोरी करत है, गलत बात आ। ऊ आटा संस्कार, तोका एक संस्कार दे दे, रुक गया, नहीं तोरा। हाँ। कहे दादा, हाँ, ना तोरब, संस्कार, ठीक? अब समझ में आई गया ना? हाँ गुरुजी, संस्कार के बारे में समझ में आई गया। और जौना एतवार का सब खिया उबे हम देखब जौना के कितना जौना संस्कार लेहे। एक गदेलो, झगड़ा जिन करत जा।